भैया। का भैया? जय राम। जय राम भैया, जय राम। कहत रहे भैया, कहिया खलियाबा? काहे भैया, बराते चले बा का तोहरे? ए, बराते नाहीं चले बा राजू। कहत रहे, हमरो तनी धान काटे के रहा, 4-5 बीघा रहा। अरे यार भैया, दूसर मनई हेर ल भाई। अरे यार भैया, ऐसे जिन बोला यार राजू, हम भाई साहब पूरा गाँव ढूंढ ढांढे जाने, कौनो मनई नाहीं मिले। भाई साहब केउ बताए बंसराज किहाँ एक जनी काटत हन, शायद उड़ीसा से आए हन, हम भाई चला आए उहे सुन के। अरे मर्दवा, हम उड़ीसा से नाहीं आई है यार, हम आए हैं परलोक से। परलोक कहाँ परत है भैया? भैया है, जाबा ना लखनऊ के आगे जाबा ना, हाँ। उहीं से भैया एक बहुत बड़ा पोखरा मिली। हाँ। उही में जाबा, अगर नाक डुबो के डूबी जाबा ना, तो सीधा परलोक पहुँच जाबा। अच्छा। हाँ। भैया, हम खाली ना आए हैं, जाना। अरे भैया, अरे कहबा 200-400 बढ़ा के दे दे मालिक, काट अरे यार मर्दवा, हम चंद्रगुप्त है यार, हम परलोक से आए हैं, हम देवता में आइत है। तू सबन यार एकदम हमें कटुआ मजदूर बनाए दिया है यार। हम घूमे टहरे यार ये धरती पर, तीन ठे मेहरारू मिलिन और पकड़ के लिया के यार भसुआ पकड़ा दीन। अच्छा, वो यमराज वाला चित्रगुप्त? हाँ। अरे मोरी मैया, अरे यार राजू, जब धरती से आए रहे तो अपन फिर तुहे निकल लेवे चाहता, कौन जरूरी है महिलाएं से मिले के धरती? अरे यार भैया, ये रसनवा यहीं से जात है ना परलोक में। हाँ, तो रसनवा जात है, तो रसनवा काटा, का करबा? हमरो टाइम मिले तो काट दियो। अरे यार भैया, देखा यार, तू दूसर मनई हेर ल भाई, नहीं ट्रैक्टरे फैक्टरे से कटवाए ल भाई। हमहू के जाए के बा, हमरो उहाँ धान काटे के बा है, हमरो मेहरारू बहुत बीमार रहत है, जाना। देख ले, मजे के सौदा बा, बीड़ी और तमाकू सब मिले। अच्छा भैया, 300 रुपया कैश दे दे है। 300 रुपया? हाँ, 300 कैश। 250 रुपया दे भाई साहब। चित्रगुप्त। का महाराज? एक तो टोपी चुराई के हमार भागा, और आई के धंधा बिजनेस करत है। अरे यार महाराज। अरे यार राजू, जिन रोते, मेहरारू लेकिन हमेशा रोवत रहत है। ए मानव। अरे यार मर्दवा, काहे न रोई? ई यार भाई साहब वहाँ से आए न, हमें छोड़ के चला गए न यार, रास्ता में नहीं बताएन। ई के हो? यम है हम। अरे हम पता भी हम है यार, तू यहाँ धरती पे डायलॉग ना मारा कर। अरे यार भैया, ई बतावा, जब गैया के लेकिन चलत है तो बछरुआ लेके चले के चाहे संगरिया ना। अरे हमार टोपी चुरा के भगा भी। 3 दिन से धान काटत है बराबर, न पानी मिलता, न बीड़ी मिलता, न भैया चटनी अचार खाए खाए भात खियावत है। तू मर्दवा यार, अब आया राशन ले जा, हम ना आया। चंद्रगुप्त, बहुत दुखी हो। कै दिन से काटत है भैया? भैया, गाँव में हम धरती पे कबहू ना आवा भैया, 3 दिन होई के बिना पानी के कटवावत हन धान। चंद्रगुप्त, चलो। कहाँ चलबा राजू? ए मूर्ख इंसान। अरे हमहू जात का ही रोकी, मारा बीसन लाठी बिना काटे जावत। ए चंद्रगुप्त। ए महाराज, सुना यार, अब जब आया गया धरतिया पे, कम से कम साल 6 महीना का रसनवा ले चला ना। हाँ, काट ले। जा भैया, अच्छा 300 रुपया दे दे। और भाई इनकी की नैया जिनके है कि बीड़ी सुरती बिना तरस जाई। नहीं, नहीं, बीड़ी सुरती लाके देती है, बराबर काटा, तुरंत आवा खेते में। हाँ, कितना बा भैया तोर खेतवा? बा 4-5 बीघा। बस? हाँ। तो भैया अड़ोसियन पड़ोसियन के कह दे, अगर होए तो 2-4 बीघा कटवा ले, महाराजा वो आई गया है ना। ना चित्रगुप्त। अरे कटवा ले। अरे नहीं। अरे कटवावा। अरे राजू कटवाई बस, अब वो ना जाए के मिली वहाँ। चला काटा उधर, धान काटा। भैया जा, तू जा ना। हाँ। हाँ, जा। काटा, जा। काटा। और दूसरे केहू कहा जिन। नहीं, ना, दूसरे के हाँ, नहीं। हमें ठीका दे दे है, तो हम यहाँ काटब, हम महाराज। चला महाराज, काम पे लग जा। हमें। काम पे लग जा महाराज। कटवावा, कटवावा, कहाँ जाबे? जा भैया, तू चला, जय राम। जय राम।